भोले बाबा का चरनिया हमरे मनवई में बसी, हमरे मनवई में बसी, हमरे मनवई में बसी। भोले बाबा का चरनिया हमरे मनवई में बसी। भोले बाबा का चरनिया हमरे मनवई ए अम्मा, कहत हई आज धनतेरस है, कुछ सामान वामान मंगउबू? काउ हम सामान मंगाउब बहिनी? अरे धनतेरस के कुछ लेवात है, झाड़ू, कूचा, बर्तन, सोना, चांदी कुछ लेवात, लेवात है। भतार तोहार सबके कमात हैं निहा। अब हम मंगाउब, कहाँ पइहीं ये बूढ़ा, कहाँ से? हाँ? तो छोटकी कहाँ से लियाइ के देत हूँ? छोटकी के हम थोड़ो देइत है, ओकर भतार कमाई के आई बाटे, लियाइ के देत है। हमरे भतारे के तो बाहरे जाए न देबू, खेते में उरझाए रहबू, बेचारू कहाँ से जाए कमाए? तो जाते न केस नाई, के रोकत, वो जाए कमाई, तोहका दें, तू ले खूब। दुनिया भर के गहना गुरिया बेचारी ऊ लदी बा, हमरे गटाई में कुछ नाई। फुटाऊ चीज हमें नाई सुहात है, प्लास्टिक लोहे का हम पहिन पहिन पूरी जिंदगी बितावत ही। तो चला ठीक बाटे, अब कहि दे भैया जा तुहूँ कमा, तुहूँ अपनी मेहरारू के दा। हाँ, गढ़ाई दे खूब नीचे से ऊपर तक गहना, सोना चानी। सही कहत हऊ। हाँ। जब तोहसे फुर्सत मिले तब त, हर बात इहाँ अटकाए रहबू। ई का करे जाबा, एक जने कमात हन, एक जने कमात हन, अपने मेहरारू के शौक सिंगार पूरा करी, हमार करी, हम खाली लखी। तो चला, वो चला जाई, तोहर शौक सिंगार करही, उनकर गवा, उनकर शौक सिंगार करत है। सही कहत हऊ, बुढ़ापा में शौक सिंगार पूरा करब। हाँ, लेके आए दी। काउ कमाई के लेके अइहीं देहीं, हमें पहिले ही बतावा, बुढ़ाई देंगे। बहुत कुछ का भवा दीदी? का भा का, तू तो ऊपर नीचे लदी हो, तोहे का बताई का भवा। देखा या, एकर भतार बाहरे कमात सोने के या, एक बा छोट के, काने के, सोने के कड़ऊ हमें लागत बा। और हमें देखा, मांगतिन भई यही। अम्मा, अम्मा से का करे कहत हऊ? ए जने हम बॉयलर केवल खाए के ही मोटाही, भेज दे जाए परदेस कमाई लियावे। हमार कमात त हमहू पहिने है, झमकावत है, समझू कि नाई? छोटकी अम्मा थोड़ू दे देत हइन हमका। ई छोटकी सही बोलत है। सड़िया कितने के ले रहे छोटकी? ई सड़िया, ई 5000 के रहे। हमार देख, ऐसा लागत हम मंगनी मांग के पहिने यही। का छोटका, तू 5-5 हजार के साड़ी पहिरत हऊ, अब बड़की हमार वैसे ही रहत है, जवन दई देत है, लुगरी लतरी दई देत है, वही पहिरत है। का तू हमका खरीद के देत हू का? हमार भतार देता त हम पहिनत है ना, अपने भतार से मांग ले पहिने। ए, तो तोहार भतार देता तो तोहार भतार है, तो हमार का हुआ है? हमहू तो पैदा किहे ही, मान लड़का है। नहीं तो है ना देबे, केकर दिहा पहिने हऊ, कनवा में केकर दिहा पहिने हऊ, नहीं दिहा हऊ पहिने हऊ। बॉयलरवा नहीं तो खरीद के दे दे। ए देखा, तोहार जेठाऊ थन, बॉयलरवा कैसन करता हूँ? बड़का जेठाऊ थन कि घर के एको खर्चा थमते ना है, जेठाऊ बना है। सुना पहिले, तोहार भतरा जो बहरवा कमात बनत, घरा करत है, तब गुचुलत हूँ, ठीक है? अच्छा, तब ही हमार हाल भा बा। तोरे हम नाई करत है ना। सुना, तोरे भतारे के ना, अगर हमरो भतार बाहरे कमात ना, तो हमहू तोहरी के ना 50 ठो ला दे रही। का कहे तार भतार बाहर भेज दे, हो जाई कमाई, जेकरे ऊपर पाए ते अपन करे। जौन दिन चला गए ना, मुँहे माछी आए, बूढ़ा ना समझाई ले। ये बड़का, सुना पहिले, अब ओनहु के रोकब, अब ओनहु के रोकब, अब लई अइहीं, झमकाए के पहिरे अइहीं त पता लागे। तू कुछ न करबू, जब कही त ना कथा भी रोकबू, ई बतावा। बियाह के पहिले नाई सोचे रहू। रोकी ही बात अब, अब हम देखाउब तोहका। हाँ, देखाई लू। हाँ, अब देखाउब तोहका। हाँ, देख ले। हाँ, देखाउब अब। हमरे बेटवा का कमाई बतावा। हमसे जिन बतावा, कुल तोहरे चढ़ाई लवा दावा तहिन है, आई है झटका तहिन है भाई। झटकवाउब तोहका हम, घबरा जिन। अब यहाँ दाई के जाए ना देब उनका हम। अब बड़का जाए हमार कमाई। बड़का। चला तोहार बोल बंद कर तबे छोड़ब हम। चला। बेटवा आगे ना बोलतू तू इतना। गाँव देश के लाज करे के पड़त। तब लाज ही करा तू, हमें भिखार का तू लाज करा। ठीक है, लाजे करे बैठी रहा। नाश कर देउ हमार सबके जिंदगी। और रिसियाई गइन। अब गुड़ घिउ लेके नहु के चली मनाई अब। अब यहाँ दाई पठाऊ बड़के के अपने, बड़का हमार जाए कमाई, अब बड़की पतोहू की इच्छा पूरी करब हम। अब छोटकी के तो हम छोड़ दी, छोटकी के अब जिम्मेदार ना होब हम, अब बड़की के करब। बड़की हमार बहुत दुख हमरे साथे झेलेस। छोटकी तो फैशन ही में रहे, वही फैशन, वही फैशन, वही फैशन। कहाँ से लियाई के देई इन्हें बतावा शौक सिंगार। का छोटका? का भैया? कहाँ जात है यार? है जात ही मछली शहर बजारे। केथा बिन? ए, कल धनतेरस है, जाई मेहररुआ के कुछ पायल सायल, कपड़ा ओढ़ना, अंदर भीतर नीचे कुल लेके आवे बने। अरे यार, त भीतर के पहिनावत है, हमें त बाहरो पहिनावे के पैसा नाई बे यार। अरे भैया, ऐसे कैसे बोलत है? अरे यार, ताना मारत भाई साहब। अच्छा। हाँ, कहत खाए के पोड़ा यस भा है, धनतेरस कपारे पाई गवा, कुछ हमें लियाए के देते ही नहीं है। अच्छा। तो यार भाई है यार, कुछ हेल्प मदद करबे यार। अरे भैया, कहाँ से हेल्प करब? पायल लियाउब त कहे मीना घटब, कपड़ा लियाउब त कहे तू घटब। उहो लिया देत का? ए, मेहरारू है न, कुल अंदर बाहर देखे के परत है। ये ससुरवा कही है, हमार तक नाय की है। तू बहरे कहीं न पावत है, अंदर का घंटा करबे? अरे, तो भाई होई कैसे कहबे? अरे भैया, मजाक चलत रहत है। मजाक चलत ही, बताओ, धनतेरसवा कैसे बीते? अब जैसे बीते, तू जाना कैसे बीते। अरे, तो कुछ ब्याजी वाजी पैसा कतौ मिलत होई, बताओ, जाई लेई भाई जी, ये कबाहत छुटे। लखन किए जाबे? लखन हौ जौन धोतिया फगत हिन। जब वो हगइन के कह दिए त का घंटा तोहर धनतेरस मने? अरे यार, अच्छा, उहे लखना कहत है न? हाँ, लखना कहत है। हाँ। जा देखा, मिल जाए त मिल जाए, नाहीं त हमरे जिम्मेदारी ना आइबे, हम देवाई वाई पाउब ना। हम जात है, मेहरारू हमार कहे बा लियावे के जल्दी। जा भैया, जा तू। पहिर के बनाए। जा, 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 मनवावा भाई साहब, जा। ठीक बा, जा। जा, जा, जा। बतावा ला भाई, अब हमें कतौ व्यवस्था त करहिन के पड़े। और ये ससुर त जना भीतर बाहर कुल पहिनौतै हैं, और हमरे अटतै ना, त हम कहाँ से पहिनाई? चली लखन के लगे देखी कुछ व्यवस्था होई। अरे माई पालागी। खुश रहा भैया, खुश रहा। कहत ही लखन बाबा कहाँ हैं? अरे उन्हें तो साल भर मरे हो बेटवा। साल भर हो मरे? तब काम के दिए बीत गए। अरे भैया सरवा हमरे कहत रहा कि जा अबे उनसे पैसा ले ला, वो कहा साल भर होई मरे? हाँ, साल भर मरे हो गए। अरे माई, इनाय लखन बाबा हमार 1.5 लाख रुपया लेहे रहन माई। तो बाबा जब मर गए तो रुपये तोहार मर गए भैया। मतलब इहू से हमार पत्ता कट गए। अरे यार, हम तो सोचे रहे कम से कम झूठ बोल के कम से कम पैसवा कुछ ले ले, लेकिन ये तो कहत हैं जब लखन मर गए तो पैसा मर गए। तो हे माई, हाँ भैया। कुछ उधार बाढ़ी दे दे तू। हमारे पैसा के कर पाई बेटा, जो तुमका दे। अरे ज्यादा ना, 1000-500। नाही, एको पैसा नाही हमारे। नाही बा? नाही, कहाँ से दे? चला माई, ठीक, कम से कम आशीर्वाद तो दे सकत। हाँ, हाँ भैया, तू खुश रहा, खूब कमा खा। चला अच्छा, ठीक भाई। ना माई, धनतेरस पे कुछ चाहे तो हैं? हाँ माई। हाँ। का चाहे बेटवा? अरे कुछ बतावा, लियाई दई देई। नहीं, हम कुछ भाई न केहू से लेबै। चल अच्छा, ठीक बा, आशीर्वाद दे। हाँ, आशीर्वाद देते बेटवा, जा कमा खा अपन आराम से रह। चला ठीक, भगवान करे लखन बाबा फिर जी जाए। अरे का जी है। कलुआ के माई, ए कलुआ के माई, अरे आओ, तोरे बिना देख का लियाई है। आई गया का? हाँ, बैठ। का लियाई है? अरे तोरे बिना गिफ्ट लइके आई है। देखी। अरे जेबा में इतना बड़वार गिफ्ट बना रे, जेबा में थोड़ा हुआ है। बड़ा गिफ्ट लियाया है। और का, छोटवार मोटवार गिफ्ट हम तोहे बिना लइके आऊ। हमें तो पता ही नहीं आ रहा कि तू हमें गिफ्ट लेके आओ। हमें लगा इहू साल हमार धनतेरस ऐसे चला जाए। नाही, बहुत बड़ा गिफ्ट लिया है तोके बिना ने। दिखावा जल्दी। दिखावत है, दिखावत है। या देखा यार, ई हवे धनतेरस का असली गिफ्ट। का कल्लू पापा, फिर ई साल झाड़ू लिया के पकड़ा दिए। अरे पगली, झाड़ू शुभ होत है, सोना चांदी शुभ नाय होत है, जौन मोहबाए रात हमेशा। गरीबी रूबी हमार समझत हो कि नाय? खाली तोहरे गरीबी समझी, तोहर छोट भाई देखा अपने मेहरारू कैसे सजाए बजाए। अरे छोटवार भाई किनारा में कूदे त हमहू कूद जाई, तोहू कूद जाबू। अरे गरीबी समझे, मजबूरी समझे, भारत के 90% घरे में धनतेरस के दिना झाड़ू कूची जात है और यह चीज शुभ माना जात है। साल भर एक त्योहार पे लिया एक झाड़ू पकड़ाओ, पूरी जिंदगी हमार झाड़ुए मारत रह जाइत है। अरे यार, फिर वही कहत हूँ। अरे झाड़ू शुभ चीज होत कल्लू कम्मा, एके हला दहिने हाथे से पकड़े। अरे दहिने हाथे से पकड़। हाँ, अब यही के पूजा पाठ करे, अच्छे से साल भर रहे। अब भगवान अच्छा दिन देखही तो भैया तोहे सोना चांदी लियाई के हम गढ़ के पहिनवाई देबै। ठीक बा? सही कहत है, बस ये तो हमार जिंदगी रह गई अब झाड़ू कूची में। अरे पगली, गए रहे आशुतोष सोनार खिया, उधार ना दे चुप रह। अब वहाँ जिंदगी भर तू खाली उधारे उधार चलउबे। अरे तो जानत है गरीबी हमार ने कैसन हाल बा हमार, कैसन नाई बा। बाहरे निकला, खाली हमेशा गरीबिये लेके रहबा। अब जानत हो गरीबी उरीबी कम से कम समझा करे, जवन कम से कम आटा था वही खाए पिए के अपन वही में खुश रहा, हमेशा मत मोह बाए रहा करे सोना चांदी बिना। कहो जीवन में सुख ना मिला खालू का। का बा भैया, का लाई आया? अरे माई, यह झाड़ू लइके आए हैं। झाड़ू लइ आए हैं? हाँ। भैया, ई तो ठीक बा, धनतेरस के देखा, झाड़ू बढ़नी लेवात है दुलहिन, ई बहुत अच्छा चीज है। अच्छा माई। एका नाई लेहू ना तो कुछ नाई लेहे हऊ। तब बताओ, उहे इन्हें समझावत ही, हम कहे माई देखे, अब आपन गरीबी कैसन बा, कैसन नाई बाटे, ओके कम से कम समझे चाहे न। अच्छा माई, दुनिया के घरे में झाड़ू जात कि ना धनतेरस के? हाँ, जात है। शुभ चीज होत है ना? सब लेते। जाना, इहे झाड़ू लइ ला, इन्हीं के पूजा करा, इन्हीं के लइके घर दुआर बटोरा बहारा, अपन धनतेरस के ई बहुत अच्छा चीज है। हाँ। बहुत बढ़िया है। इहे दुनिया लेत, अगर एका नाई लिहेस, कितने गहना लइ ले, गंठी लइ ले, कपड़ा ओढ़ना लइ ले, कौनो काम का नाई। कौनो काम का नाई। इहे झाड़ू सब काम। तब इहे ज्ञानो छोटके बेटवा के ना देतो। फिर तू छोटके बेटौना के बात किहू। दिमाग ना खराब कर। दिमाग ना खराब किहू। ठीक बा, लइ ले, तोहार झाड़ू एक्सेप्ट कर ले है। हाँ, तो जा पूजा करे, चुम्मा पहले झाड़ू लइके जा पूजा करे। पूरे जिंदगी खाली झाड़ू के पूजा रहेगी। तू हऊ पतोह लियावत रहू, अनियारे में के देख के लइके आए रहू का? ए भैया, ना जानत रहे ऐसन बाटे। बतावा, इनके कौनो शुभ चीज नहीं मालूम है, आई बाटे। झाड़ू से बड़ा शुभ चीज का हो सकत माई? ना जानत होए नैहरे ससुरे, उ का जाने? झाड़ू और कूची कवन चीज है? हम तो जाते ही अब परदेस, अब ही समझाऊ अब, ठीक? जा। हाँ, जाते ही हम। जा, जा परदेस, जा।